कब से दुआरिया खड़ी है हमार अम्मा, अउते नहीं पूजा थलिया लइके। हम्मन के दोनों मिलन का स्वागत नाई करिया का हमार अम्मा, बड़की अम्मा? अरे कलुआ, ई ते का कइ के आहे रे? का हम तोका देखित हन? ई हम सही देखित हन कि हम सपना देखित हन? कलुआ ते हुअस? अरे बड़की अम्मा, कहिया से हम कहते हैं हमार बियाहवा कइ दो, हमार बियाहवा कइ दो, तोहरे नाई करत रहे, तो अपने गए मंडली हम कइ लिहन। अरे तो दहिजरा पुतवा, ते मारे इज्जतिया माटी मिलाइ दिए कि नाई रे? नकवा कटाइ दिए हमन कि नाई? कहूँ मुँह देखावा लायक हमरे रहियन? ते गए मंडली में बियाह कइ लिहे, ते बैसखवा भराउ नाई अगुवर पा रहे, दहिजरा पुतवा। अरे दखिनाही, कहाँ ही हो? आओ देखो तोहरे बेटउआ करतूत, का तोहर बेटउआ कइ के लइके आ है। अरे बड़की अम्मा, तो वहन कवन बुराई वाला भय हो? बियाहवे कइ के तो लइके आहन, और सभी जानते तो रहा कि इस बियाहवा होई, और तोहरे नाई करत रहियो, तो हम गएन कइ लाइन बियाहवा मंदिर में, पैसा नहीं खर्चा भय तुहन का, होई गया बियाह। अरे तो दहिजरा पुतवा, पैसवा बड़ा है कि इज्जतिया बड़ा है रे? अरे दखिनाहा, कहाँ ही हो? अउती नहीं बाहरवा देखो। अरे पूजवा के थलिया उलिया लइके आओ स्वागत करे खातिर। कलुआ, ई का कइ के लइके आए रे? अरे अम्मा, कहिए से हम कहते हैं हमार बियाहवा फुदमिस करा दो, फुदमिस करा दो। हमार बियाहवा नाई करत रही तो हम बियाहवा कइ के लइके चली आए। तू दहिजरू पूत बियाह कइ के लइके आ हो, जैसे अकठवा रहे तस मारे हम्मा भूज के धइ ढारे, मारे हम्मा मिटाए दिहो, कहूँ मुँह देखावे लायक रह गन दहिजरू पूत। आ जैसे आओ तैसे हमरे घर से चला जाओ दहिजरू पूत, अपन मेहरारू लइके। का तो देख के हमार मूड़ पिराला, हाय रे बाप, दहिजरा पुतवा कैसे नतवा बतवा मुँह देखाइब हम। दहिजरा पूत मारिस पूरा इज्जतिया हमार लइ लिहिस। अरे अम्मा, अब घर में लइके चलबू अपने पतोहिया, यहीं बैठ के तू अब भाषण करबू, रोइबू गइबू? खुशी की बात है तो तू रोवत हो। दहिजरा पूत, कवन हमार पतोह रे? हमरे पतोह तो नाहीं, हम तोका घर में नाहीं रह देब, चला जा हमरे घर से। दुइ ठो हमरे लड़के हैं, ये झोपड़ी हमरे घर है, केन घर और बनवा ले तब तोर बियाह करब। दहिजरा पूत बिस्माधा रहे मेहरारू बिना, मेहरारू लेके आई गए। अब राख जहाँ मना करे तहाँ मेहरारू, हमरे घर दुआर नाहीं है मेहरारू राखे भरी तोर। और लई जा जहाँ मना हो तहाँ तोरे दोनों मिला रहो, ते हमरे लिए मरी गए जानो। अरे अम्मा, कुल बतिया कहो, ई बतिया ना कहो हो, हम तोहर बेटवा होई। सोचते हम तोहर बेटवा होई, तो हमारी इज्जतिया ते लेते, ते मेहरारू भगा के लेके होते, और बियाह कर लेते, ते अपने माई दादा की इज्जत सोचते, अपने माई दादा मुँह तकते तो, ते हमार बेटवा हुअस कि नककटवा हुअस? अरे बुढ़ी, अब घर में जाने कर बोलेगी कि यहाँ खड़े खड़े मेरे गोर में दर्द हो रहा है और तुम ही बात करने जा रही हो अपने बेटे से। अरे दखिनहिया, तुअर पतोहिया तो इंग्लिश मीडियम पढ़ के आही रे, इंग्लिश में बात करत ही, ये तो गउँवा टार देई पूरा। और काहे नहीं देई बड़की दीदी, जो दहिजरा पूत बेटवा वही में निकरा है कुलायक, तो लइके आई नहीं अंग्रेजी पढ़े वाली, वो दहिजरा पूत हेरते रहा, वही बिना बिस्माधा रहा, वो बौरान रहा, वो डुडुआत रहा। अरे हाँ दखिनाही, तोहसे जवन इंग्लिश मीडियम में बात करे थी, वैसन तो हमन के नहीं आवत है बोले, हमरे पतोहिया के नहीं आवत है, हमार पतोहिया 12 तक पढ़ के आही तब। अरे बुढ़ी, अब क्या हो गया दोनों, क्या तुम बात कर रही हो? घर में जाने को बोलोगी कि अब मैं जाऊँ अपने घर और तुम्हारे बेटे को साथ लेकर जाऊंगी। हो देखो, तनी भर डरात नाई हो दखिनहा, यही लागे से ना कतर कतर जबान लड़ावत ही। 2-4 महीना रह लेई तो तुहाँ झोंटवा उखाड़ के मारी। ए बड़की दीदी, इन्हें दोनों जने के हम घर में रहे नाई दियब। एक परगवा आगे बढ़ावे, अब देखो मारी थाई लागे लठिया से टूट जात हथवा गोड़वा। दहिजर पूत का घर में अपने हाल दियब, अपने मन के काम करत हैं बिना हमसे पूछे तो। अरे बड़की दीदी, का भय हो? आई दखिनहा दीदी काहे यहर मुँह कई के गुस्सान हिन? ते नाई देखत है रे ललकी, कलुआ के देखते नाई का अगवा लइके आ है। तोरन खातिर पतोह लइके आ है, तोरन के खाना वाना नाई बनावे के पड़ी। अरे बड़की दीदी, तू आड़ करे तो कहाँ देखात हो? तनी भर भागो तब देखी अगवा से। अरे कल्लू बेटा, तू ई का कइ ढारे हो? मारे इज्जतिया मटिया मिलाइ दिहो। तू मेहरारू भगा के लइके आ हो। अभी तोहार मेहरारू रखे के उमरिये नहीं भर हा, तू मेहरारू भगा लाए। हाय रे बाप, ऐसन जमाना का करे चला रहा ज्यादा कलजुग का। अरे काकी, हम छोट मोट का, हम देखत ही इतने बड़े देखाइत हम, शेरवानी पहिरे हम, इतना लम्बा हट्ठा कट्ठा देखाइत हम, छोट मोट का देखाइत हम। आ देखो तोहार पतोहिया तोरे खातिर पतोह लइके आ हन। अरे बाबू, बहुत बढ़िया करे हो, पतोहिया लइके आइ गयो। अब तो तोहरे अम्मा के दोनों टाइमिया तेलवा लगा के मालिश करिहे गोड़वा में। का ललका, तू आयु बहुत हमार मजा लिए थी, हमार तू मजा लिए आही है। अरे दखिनहा दीदी, मजा का लिए थन हो, पतोहिया आई तो तेलवा लइके मालिश करबे नहीं करी? हाँ, तो तू ये आई हमार मजा लिए, पतोहिया हमार मालिश करी काहे नहीं? ते पतोहिया हो तो मालिश नहीं करी? और चली जाओ यहाँ से, हमार मजा लिए ढेर आयो भर ना। अब केकर बेटवा ऐसन है कि भगा के लइके नहीं आवत है? हमार एठू कुलायक निकल ये भगा के लइके आवत तो आयु तू बहुत मजा लिए थी। अले ललकी, का कहत है रे, वैसे दखिनहा कभी नहीं से मूड खराब है, ते का वही पटर पटर बोला करत है, मालिश करे, खाई करे, खाऊ करे। अभी देखत है वैसे दखिनाही के नाक कट गए, बेटवा भगा के लाया पतुओ, अते वही दखिनाहा के मजा लियत है। अरे बड़की अम्मा काकी, तोहरे ले चलो हो अपने पतोहिया घर में, अम्मा नाई ले चली तो तोहरे कम से कम ले चलो। तोहरे पतोहिया देखो खड़े खड़े गोड़ पिराला, और तोहरे कुछ तो नहीं कि बैठ जाओ भाई घर में चलो। कि हमरे घर में लेके जाए के, जे लेके जा हमरे घर में, तेकर देख अब झोटवा उखाड़ के ही मारित हन। अवन हमरे घर में हिप्पहियो चली गई, तो हिप्पहियो को गोड़वा मार दे टूट जाए, जैसे हमरे घर में है। हमरे घर में हली जाओ, दहिजरू पूत मेहरारू लइका हो, एक कदमो नाई हला देव घर में। जैसे लइका हो, वैसे हमरे घर से लइका चला जायो। अरे देखा तो कल्लू बेटा, ऐसे तोहर अम्मा इतना तेज गुस्सान है। अब्बा हमरो लइके चली, हमरो उनका झोटवा उखाड़ के वहीं घर में मारे लागा तो हमरे का करब? और तोहर मेहरारू हो बाबू, और तू ही लइके घर में जा, तोहरे बस के है, और हमन के बस के तो नाई है। ए कल्लू बाबू, ई का करे तू लइके आ रहे हो? तोहर बियाह नाई हुआ त तू मेहरारू बिना से बौरान रहे हो, अभी इतना छोट के तू हो, तू मेहरारू लइके चला आयो। दहिजरू पूत मेहरारू लइके आ है, जेबे में अपने 1 रुपया रहते नहीं आज सिखाए, मेहरारू इतना हाई फाई लइके आ है, जहिया मांगिस पूरा पोशाक के सामान, तहिया दहिजरू पूत का निकल जाई कुल मेहरारू के मजा। अरे अम्मा, अब चाहे जवन कह रे, अपने पतोहिया घर में राख ले, हम जाब नहीं कमाए, हम 2-4 दिन के बाद जाबा, हम फिर बम्बई कमाए। अब ते अपने पतोहिया के देखे, हम जाब कमाए कमाए देब, ते खरीद के लाए देबे नहीं अपने पतोहिया के सिंगरवा के सामानवा। कमाबो दहिजरू पूत, अभी तक कमाए नहीं पारो, मेहरी लइके आइयो तब तू कमा पाइबो दहिजरू पूत? और जाओ बम्बई दिल्ली लइके रहा, वहीं कमाए अपन खियाए जाओ। हमरे बस के नाई, हमरे मूड़ी बोझा कइके तो दहिजरू पूत जाओ ना, और जैसे आओ तैसे हमरे घर से चला जाओ। अरे अम्मा, तोरे लगा हथवा जोड़ी थन रे, ते अपने पतोहिया घर में लइ जा, राख ले। हमरे कहाँ जाबे दोनों मिला, और कमा कमा हम पैसवा तोका देबा अम्मा, हथवा जोड़ी थन, राख ले अम्मा अपने घर में। और सभे मेहरारू तो भगा के लइके आवत, वैसे हमहू भगा के लइके आएम। जो सबके बेटउआ गलती करत है, ऐसे तोरो बेटउआ गलती कइ दिहिस। सभे माफ कइ देत अपने बेटउआ, तहूँ कइ दे माफ अपने बेटउआ। दहिजरू पूत सबके घर द्वार राखा, तब लावत हन, तब राख लेत हैं। हम कहाँ राखी रे दहिजरा पुतवा, ई झोपड़िया में राखी? तोसे हम कह रहन तोर घरा बनवा लेब, तब तोर बियाहवा हम करब। दहिजरा पूत अस बियाह बिना तो लबलबान रहे, गए बियाह कइके भगा के ले आए। अरे यार, तुम यहाँ बात करोगी, अब हमारे साथ चलोगे? मैं यहाँ बातें सुनते सुनते मेरा दिमाग पागल हो गया। अब मैं यहाँ से जा रही हूँ, अब तुम अपनी माँ के पास रहो। ए डार्लिंग, ना जाओ, अम्मा के मनाए दनाए थे तनी भर, रुक जाओ, सबर करो, कष्टी करो तनी भर। अरे यार, कितना कष्टी करूँ, कब से तो बातें सुनते सुनते मेरा दिमाग पागल हो गया, अब कितना बातें सुननी पड़ेगी। अरे सबर कर लो डार्लिंग, अब ढेर वक्त नहीं है, अब हमारी माँ मान जाएगी। तुम्हारी माँ के मनाने से अच्छा चलो हम दोनों बम्बई रह के अच्छा जिंदगी गुजार लेंगे। अरे तुम चुप जाओ, क्या बात कर रही हो यार, मुझे माँ को मनाने दो। ठीक है, मनाओ अपनी माँ को, देखती हूँ तुम्हारी माँ मानेगी। तुम्हारी माँ अपने कड़ुआ दिखा रही है। ए डार्लिंग, तुम चुप मारो, मानेगी क्यों नहीं मेरी माँ? नौकी चाची आई गई, नौकी चाची आई गई, कल्लू चाचा चाची लाई आई। नौकी चाची आई गई, चाची सहरी अब खियालावे। का रे तोरे लड़के वे, तोरे का आहो मजा लिए? बड़ बड़कन तहिन मजा लिए, सुन तोरे आहो मजा लिए। अरे बड़की अम्मा, जब चाचा चाची लाहे तो वह आहन देखा है और का देखा है आहन हम। अरे हाँ पिंकी, अपने चाची संगरी अब खेले। अरे तुम क्या बोल रहे हो यार, मैं बच्चन के संगरी खेलूंगी? मेरा इतना दिमाग नहीं है। अरे डार्लिंग, तुम बच्चन के पाने साथ भुलवाए रखना। भागो, भागो, तोरे भागो, तोरे का यहाँ तमाशा देखा, यहाँ तमाशा ना हो, भागो, भागो, अपने घरे भाग। जाई तो अपने घरे, अम्मा बड़की अम्मा बैलावत हिन, चाची कम्मे ना देगा देते। कल्लू चाचा देखो, अम्मा बैलावत हिन, बड़की अम्मा। चल पिंटू चली हमरे घरे, यहाँ ना रहा जी बड़की अम्मा घरे, बड़की अम्मा, अम्मा बैलावत हिन। चाची देखा अब कब्बो नहीं आवा जाई। हाँ भागो, भागो, तोरे अपने घरे, यहाँ कौनो काम नहीं है तोरन का, भागो, भागो, भागो। और तू दहिजरू पूत, जैसे मेहरारू लइका हो, वैसे मेहरारू लइका हमरे घर से चला जाए, अपने घरे हम तुम्हें रहा दिया बनाई। अरे अम्मा, हम्मे एक दाई माफ कर दे, एक दाई के हम्मे घर में हले दे अम्मा। तोका इतना पैसा हम कमाए देब कि तोर घरा पैसा मारे भर देब, कमा घर वर कुल बनवा देबा, बिल्डिंग खड़िया देबा दुई तल्ला। नाही तो अब जा अपन वही दुई तल्ला बिल्डिंग खड़वा के अपन मेहरारू के लइके वहीं ते रहे, हमरे घरे ना आए। जानू हमरे लिए मर गए, हमरे दुइये बेटवा हैं। ठीक है अम्मा, हमरे जाए थे, जब ना रहा देबू घर में तो कहूँ तो हमरे रहबे करब, चाहे सुखे चाहे दुखे कहूँ जिंदगी कटबे करे जाई। हाँ, हाँ, जा, चाहे जहाँ जिंदगी अपन काटे, चाहे जौन मन होई तवन काटे। अब हमसे तोसे कौनो लेना देना नाई है, कौनो मतलब नाई है। अरे दखिनाही, लड़के हुआ माफ कइ दे। का लड़के गलती कइ दिन तो नाई माफ नाई करबे? और राख ले घर में कौन कमी है, लड़किया में कौन कमी है, तोरे बेटवा में कौन कमी है? भगा लाइस तब का करबे? अब राख ले, जाए दे घर में। ए बड़की दीदी, ऐसे तो लड़कन के माना बढ़ाला। अजन भगा के ले आए, पछवा नरो भगा के ले आए, तो हम का करबा? हम अपने घर में ना रह दे कौनो कीमत में इन्हन का। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसा लाग। अपने बेटवन के मन ना बढ़ावे, ना बिटियन के मन बढ़ावे। तो ऐसा कल्लू बेटा साथ वही अपने घर में रहे, गुजारा रही नाई।